जाने हो भैया टिकोरा? हाँ भैया कटोरा। राजा साहब का सख्त निर्देश है, बिना झड़ती लेके ओका अंदर नहीं जाए देके। हाँ, ठीक है। एकदम टाइट रहा। एकदम टाइट, अब जाए नहीं देके। हाँ, और टाइट टाइट हो गया। हाँ, चला ठीक है। ऐसे। अरे रुका। कहाँ, कहाँ, कहाँ जाता हो? कहाँ जाता है? अरे राजा साहब से मिले के हमका। का काम है? हमारे घर चोरी हो गया है। घर चोरी हो गया है? अरे हमारे घर में चोरी हो गया है। अच्छा, तोहरे घर में चोरी हो गया है? हाँ। चला ठीक है, जा। ठीक है, जा। टिकोरा लाल, हाँ, कटोरा। जा इनका। चल, जा। ठीक है, गेट खोला। बैठा, राजा साहब थोड़ी देर में आवत है। ए, रुक, रुक, रुक। कहाँ, कहाँ? कहाँ? कहाँ दाबे जाता है यार? जाते राजा साहब से मिले। का काम है राजा जो मिले क्या है? अरे यार, हमका रोका था, हम गांव प्रधान आटे। गांव प्रधान है का, सीधा दबाई चला जाबा का? हम लोग चूतिया ही। पहले काम बताओ ब्या। काम राजा साहब से आए काम ना। राजा साहब के सख्त निर्देश है, बिना झड़ती ले जा नहीं देके, काम बतावा। ना झड़ती लाइला, लेकिन जाते काम हम राजा साहब को बताओ, तोका ना बताओ। ठीक आया। यार, हमार पर्स या यार। भैया कटोरा। हाँ भैया। देखा था का भरे? पर्स लाई लिया और जा, जा, जा। जा, जा। आयत लाई लिया। यार, हमार पर्स ये आयत लाई लिया, जा। जा। गेटवा खोल दे यार। अरे यार, हाँ, जा। अरे, सब लड़बहर करके प्रधान बनाई देत हो। अरे, देखा तो है। चला, अपना का करे के, अपन ड्यूटी करा जाए। टिकोरा भैया, उंघाई लागत के है यार। अरे, कटोरा भैया खड़ा रहा यार, सीधे से। ठीक है। ओए, अरे, कहाँ, कहाँ, कहाँ? कहाँ? भैया, राजा से मिले का है? का काम है? भैया, हमार चड्ढी हेरानी है। चड्ढी हेराई गया है? एक हफ्ता से हेरानी है भैया, बहुत भैया कटोरा? हाँ भैया टिकोरा। इनके चड्ढी हेराई गया है। कौने कंपनी के रहे? भैया, रूपा के रहे, रूपा के चड्ढी रहे। रूपा के चड्ढी रहे? हाँ। अच्छा, चला ठीक है, जाए देबे, लेकिन एक शर्त पे। बतावा। जौन राजा साहब से कुछ पैसा वैसा मिली, हमहू के देक पड़ी। आधा लेबे? हाँ, आधा। 10% दे बस भैया। ना फिर अंदर ना जाए दे, आधा देबे जाए अरे भैया, रूपा के चड्ढी भैया। आधा। ठीक है भैया, ठीक है। आधा देबे? ठीक है, ठीक है। जा फिर। चेक कराओ पहले। हाँ यार भाई, चेक करे भूली न जाए। मोबाइल ठीक है, जा। जा। गेट खोला। सावधान! राजाओं के राजा, महाराजा, घोड़िया राजा पधार रहे हैं। रानियों की रानी चुड़ैल रानी पधार रही हैं। महाराज। बैठिए रानी। रानी तो लिपस्टिक लगा एकदम जहर लागत है हो। आज के दिन रानी खाती हम जहर खाए सके। चुप रहा, नहीं राजा साहब सुनिहैं ना, जेलो हो जाए। दरबारी। हाँ राजा साहब। इनके समय का समस्या है कि एक जना खड़ा करा। जी राजा साहब। भैया झगरू, खड़ा हो जा। हम खड़ा ओड़ा ना हो, हमारे गोड़ पिरात है, हमारी समस्या यहीं से राजा साहब सुना। का पटवारी दीन? हाँ राजा साहब। इन तो यार बहुत बड़ा राजा भैया है। का करबा, प्रजा है, कुछ भी हो सकता है। चला ठीक है, बतावा का हाल है तुम्हारा? राजा साहब, मैं हाल चाल ना पूछा, हमारे घर चोरी हो गया है, हमारी समस्या का हल निकाला राजा साहब, हम खाए बिना मरत ही। टिकोरा दीन। हाँ महाराज। इनके खिया दो ठे लौकी पहुँचाए जा तो। जो आज्ञा महाराज। जानता है यार भैया? हाँ भैया। हम तो सोचे राजा साहब दो तीन बोरी राशन पहुँचइहैं, राजा साहब मगर दो ठे लौकी पहुँचावत है हमरे की। अब का करबे भाई, अब जौन मिलत है तौन ले ले। ठीक है भैया, राजा साहब जौन देता है ले लेते हैं। हाँ। कटोरा लाल, ए कटोरा लाल। हाँ महाराज। यहाँ सुरती खाया यहाँ। महाराज, सोए नहीं रहे, नींद लागत रही, एक बीरा मार ली। तोका सबने का का रिश्तेदारी के नाते रख ले है, तुम्हारा तो नौकरी ढंग से नहीं करता हम। महाराज, खा ली करते हैं फिर ना। जल्दी खाए ला, अच्छा। भैया कटोरा। हाँ भैया टिकोरा। इन बढ़ाइन के चले। हाँ, हाँ। पहले से करे तो आप व्यवस्था। ठीक है, कोनो बात नहीं। ला। No, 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 no. कटोरा दीन, उसको दूसरे नंबर को खड़ा कराओ। भैया, दूसरे नंबर ग्राम प्रधान जौन है, खड़ा हो जाओ। पहले तो थूक लो, ग्राम प्रधान खड़ा हो गया, बाद में करा, ठीक है? अरे महाराज, अबे खाते हैं, पैसा नुकसान हो जाए। बाद में फिर खाए ला, ओका थूक दे। तोहरे तुहिन से ले पैसा। रानी दे दिए 1 रुपया। चलो ठीक है। हाँ। अरे, अरे, हमरे राजा का मार डाल। अरे, रानी का बा? हमरे राजा का मार डाल। अरे, रानी, का बा? रानी, कुछ नहीं बा। कबे तो ना हमारा रानी छूना, चल रे, खड़ा हो ढंग से। कबे तो कहती रहे, हुआ का करे चला गया? अरे, रानी रोवत रही, इनका चुप करा दी। ससुरऊ लाग हमरे यहाँ चुप उनका करावा था। रानी गिरी जात रही महाराज। चल रे, पहले तो खड़ा रहो शांति से। जी का राजा साहब। अब की रानी छोड़े जिन हमरे। रानी, हाथ डाला। हाँ, सही है। ठीक है राजा। दूसरे नंबर वाले ग्राम प्रधान खड़ा हो गया भैया, लेट होता है। ठीक है महाराज। हाँ, सही है। खड़ा हो भैया। महाराज की जय हो। क्या समस्या है? महाराज, हम अपने ग्राम सभा में का कहती लैट्रिन बनवाए बाटे, आपका निमंत्रण देते, फीता काटे के बा। महाराज, ई तो आपका लैट्रिन के फीता कटवावता है। चुप सारे, एकरे का कहती लैट्रिन फीता काटे के जितना अफसोस ना होता है, तोहन के बोली पे होता है। महाराज, हमका का, जा काटा लैट्रिन के फीता, बदनामी गांव में आपके होई, हमार थोड़को होई। चला ठीक है, शांत रहा। ठीक है महाराज। ये रानी, कटोरा दीन, कटोरा दीन। हाँ महाराज। तीसरे नंबर को बुलाया जाए। अच्छा महाराज, बुलावत हैं। चड्ढी चोर, जेकर चड्ढी चोराई है, हियाँ आवा। महारानी की जय हो। ए, हट, हट, हट। महारानी की सिर्फ हम करे लगी था। का बे? का महाराज? ते हियाँ रहे, तुम कैसे चला गया? महारानी के पसीना छूटत रहन महाराज। पसीना हियाँ हमरे छूटत है, महारानी को हियाँ सकबा हवा जाए, हियाँ आवा। बहुत तेज गर्मी है, हमें कपुआ छूट गया। तनी। आवत है, हम उठी। आवत है। ए कटोरा दीन, खड़ा हो जाओ। ठीक है भैया टिकोरा। समस्या सुन ले महाराज इनके। का समस्या है तुम्हारा? महाराज, हमार चड्ढी गायब हो गया। चड्ढी चोरी हो गई है? महाराज, हम वो सुनत है चड्ढी है, तू बहिरा है का? चला ठीक है, जौन पढ़ा कागज जौन लाए हैं। महाराज, एप्लीकेशन लाए बाटे, 4 मिनट। एप्लीकेशन इनके तो पढ़ा हो, कटोरा दीन। महाराज, ले के तई पकड़ा तो। पकड़ ले। अरे, तू ही पकड़ ले। पकड़ ले महाराज, बैठा फालतू। हाँ। महारानी, ध्यान से सुनू। प्रिय महारानी, आपके राज्य में झगरू, मगरू, टगरू तीनों व्यक्ति ने मिलकर मेरी चड्ढी का इस तरह बुरा हाल किया कि वह मुंह दिखाने लायक नहीं बची है। उसमें चार चार ठी है। का है भैया? ओमा छेद लिखा है, चार छेद लिखा है। अच्छा, चार छेद। रूपा कंपनी की चड्ढी काली कलर की। काली है का? हाँ महाराज। महाराज, ढूंढने का कष्ट करें, नहीं आपकी महारानी को उठा ले जाऊंगा। महाराज, का लिखत है? महारानी बारे में का लिखे आता है हमरे? महाराज, जो लिखा है सत्य लिखा है, सत्य के सिवा कुछ नहीं लिखा है। महाराज, छोड़ा, का करिए महारानी के, इनका छुई देखावे। महाराज। हमरे इजाजत बिना तुहू नहीं महारानी छुई सकता, तो इनका छुई है? ए महाराज। का? समस्या का समाधान लेके आए हैं, महारानी को उठा लेके आए हैं। महारानी, राजा के कह दे ना, समस्या का हमनी हल निकाल दें। हाथ छोड़ा पहले। छोड़ के बात करा। महारानी तो है ज्यादा होता है, चला भाई तो हम महल में देखी थी, महल में। का राजा हमारे भैया, एक सीधा साधा बेचारा, ओकर चड्ढी हेरानी, ओकर तो नहीं ढूंढ पावा तो हमारे का देखते? का बात, तुम जमा वहाँ का चड्ढी ढूंढे? महाराज तोहरे लगे आए, हमरे लगे आए। अच्छा। टिकोरा कटोरा। जी महाराज। इनका जल्द से जल्द चड्ढी ढूंढ के लावा, जौन चार ठिया में पांट कइ दे। ठीक है महाराज। महाराज मिल जाए तो एक महीना पहन के दे। हाँ ठीक है। मंजूर है? मंजूर है। मंजूर नहीं महाराज। महाराज जैसे हमार समस्या का हल करिए, आवत रहे तो रिश्वत मांगत रहे। का कटोरा दीन? हाँ महाराज। सत्य अटे? महाराज झूठ बोलत है। महाराज सत्य अटे, सत्य। महाराज झूठ बोलत है अबे भी। टिकोरा लाल। जी महाराज। जा इनका 100 कोड़ा मारा। महाराज नाही। ठीक है महाराज। तुरंत जा। कटोरा भैया, चला। महाराज नाही। जाता कि हम मारी तोहका कोड़ा। हम कहत रहे ना, मत ला, लेकिन नाही। चला, अब जितना लेट हुई, चला बाहर। चला। ए टिकोरा भैया, रुक जा यार, जिन मारा। का बा भैया कटोरा? यार भैया, तोरे संगे रही, तू हमका मारे जाता है। अब भैया का बताई यार, महाराज का आदेश है, लेकिन मारे के पड़ी। मर गया? नहीं तो हाँ, जानता है, नौकरी छूट जाएगी। मारा भाई। हाँ, सीधा खड़ा रहा। बिना मारे छोड़ दिया है। अरे यार, बहुत तेज तेज मारता है यार। अबे देख, कई बार मारे, खड़ा रहा सीधे। बोलाई पकड़े खाती का? अरे यार।